आज चल रही, आज मारा रोज बाबू बिगड़त हैं, पता नहीं के लैट्रिन हग के पार देता पूरा। आज आवे दे बाबू, रोज मरी हम बाबू। आज आवे दे, आज मरबई करब, आज ही रखाव लैट्रिन, आज जे आए मारा रोज सन हग के पूरा लैट्रिन पाट दे हैं। सारे में इतना हग पाट दे हैं, सारे में का बताए गंदा। ए, साला के गंदा। बदबू मार बस। पता ना सारे का खात हैं। अब जे हगई आए, ओकर बेड़ा ही लाई मारा। चले देखत है, आज आवे को हगई। तीन मैच बात रही, दुई मैच जीतन भाग गया। चली सरऊ देखी घरा पहिले। मड़हिया में का सरवा जवन। सरवा ना के दुई मैच जीत गवा का, सऊदी वाला पता न कहाँ चला गवा। सरवा कहाँ हेरी का? बगिया सरवा ना आएगा। का हो, हियाँ का करत है? तीन मैच के बात भई रही, दुई मैच जीतत भाग गया, हियाँ बैठा है। देख, नया लैट्रिन रखावत है अपन। लैट्रिन में का बचो रखावत है? अरे, रोज हग देथन, हग पाड़ देथन, बाबू कहें, "यार, लैट्रिन रखात रहा, नहीं मरबो करब।" कौन लैट्रिन? हाँ, हग पाड़ देते हैं तोहार। अरे, गउँवा के जौन है, बहुत पाटत हैं, हग के रोज पाड़ दिए, रोज अब एक मिला आई रहा, ओकर खदेरे है। चला तो पहले मैच खेला जाए, मतलब। तो अब 100 रुपया भी दो, हम अपन जाई, अपन लैट्रिन पटवाई। तो जौन तू जीत का हम हारा है, चला हम खेलत जौन वो पहले। रहा दम, 100 रुपया भी दो, अपन लैट्रिन ना पटाओ भाई। ना जीत का आया, हियाँ बैठे, चला पहले हम हारा है, पैसा खेला पहले। अपन तुम लैट्रिन पटवाई पूरा हकाई। हम ओका ना जाए, चला तू खेला बस, होसे हमसे ना मतलब, चला। ना चलबा तो जौन गुलाबी के लेटरवा दिए रहे देबी ना, बताओ देब तोहरे बाबू को। वो वाला बात छोड़ा यार। काहे वाला बात छोड़ा? तो जीते है, लाइक चल रही है जौन बा। 100 रुपये तो यार बाबू बताऊबा। नहीं तब ना चलबा, तुम बताई देब। हाँ, चला, चला। चला, आ गया भाई ना? हाँ, चला। बताई देब बहन, कुल नस गोड़ तो आ गया तोहर। चला। वही 100 रुपये मिला रहा हमें, मंगा रही सामान जौन बा। का करी हम? जीत लिए तब सामानवा कतक लग जाए? अब हार जावत कहाँ से ओका करबे? ओसे तो सिखा, तो मिले 50 रुपये, 100 रुपये जितने के लगा वो मैच ओसे और का तुरंत लेब हम। हाँ, तुरंत देब तुम्हें जौन। चला। चला तू खेल जीते पहले, जीतबा तुरंते तोहे देबो। और का, जीतबे करब, चला। हाँ, चला। तुरंत पैसा लेब। हाँ, तुरंत देब। ए, पूरा टीम हमार आई गई, अबे तू जौन बा, हुआं जाके लैट्रिन रखावत रहे। सब जोहत हैं तो वहीं। अपन अपन बन बन आवत, वहीं बन बन आवत, जा, जा, बन बन आवत, जा। हम अच्छा ले गुइया। हाँ, लिहे अच्छा। बैठा बा। वो हगनावा मरे वाले में रहे। हाँ, लाई तो हगनावा के लेबे करबा तू। दाल, दाल किसकी? मेरी। केले बैर, केले दड़ोई। हम तो बैरे खाब भाई। चला भाई। हाँ, बहुत दड़ोई। दाल, दाल किसकी? मेरी। केले, केला, केले छिलका। छिलका तू खा भाई। हम केला ले भाई। अब तू बैर लिहे रहे ना, हम केला ले। केला, हम नहीं। अच्छा, तू अब केला। देखा, केला हमरे माई को। सही छिलका खा। इसकी मिसकी किसकी दाम? मेरी दाम। केले मोहे में, केले हाथे में। हम तो भाई असोई में ले, तू मोहे में लेबे तू हर दाएं तो ही लेत है। अबे केलवा तू ही ले रहा है ना? केलवा ले रहा, छिलकवा ले रहा। हम केलवा तू ले रहा है। आवत मोहे में हमरे में। हाँ, तो मोहे में जाते, मोहे में लेबे करती। हाँ, तो हमें बहुत हाथ में। हाँ, तो और क्या? वो करिया भाई, अच्छा वो में चला गवा। करिया भाई, कोयल देखा नहीं है? जरा गोर है बड़ा। हम तब में गोर है, जस साबुन वाबुन लगाई थे, हम गोर हो गए। ना, इधर साइन मोहे में लेते, मोहे में हरदम ही ले हैं। चला बस करा जाए। चला, चला। इसकी, इसकी, किसकी दा? मेरी। केले गेंदा, केले बल्ला। हम तो बल्ला। हम गेंदा लिखे नहीं तब। आवा बल्ला। आवा गेंदा। हाँ, तो गेंदा नहीं है, ये हमारे एकदम गेंदा नहीं है, ये हुआ। चला। हेयर तेल करबा? एक तक ना ले। ओदा झूरा होए? हाँ, ओदा झूरा होए। तब यहाँ खड़पल्ला कहाँ मिले? रुका, हम बता दे, मोबाइल ले आया ना? हाँ, हाँ, हाँ। मोबाइल ये दा, बतावा तई। ले। चला, वो देखा। अरे, तो मोबाइलिया के। ना, ये ओदा है, हाँ। ये झूरा है। चला। चली। ए, ओदा आइ गयो, ओदा आइ गयो, ओदा आइ गयो। एक, ओ भाई, ओए, ओए। छे, यही बा हो अंपायर। चला। चुक्की फेंकब, नोजिन दिया। अच्छा, हमको सिखा रिया है। 10 रुपया देब जीते के बाद। चला सही हो। आओ, आराम से। ले। ले। आउट। Umpire out. ये दे हेरवाए, हम 50 रुपया ले। अनुराग इसलिए ना, हाँ, देना। ना दे भाई। नहीं दे भाई। ए यार, मिल के चला। चला। Umpire out. बस लास्ट ओवर आए, हमारा छिलकवा फेंका जाए तो ओवर। हम का करी, बैटर के बताऊबा की? अच्छा, तू अंपायर है, 10 रुपया देब घूस। चला ठीक बा। साइड है, यहीं फेंका। ठीक है। गुड बॉलिंग, गुड बॉलिंग, चल। बहुत सही, बहुत सही। चल, चल, छिलका। गुड बॉलिंग, छिलका। अरे यार, कीपर साला कमजोर है, चार बाद 30 रन होइ गए बाबा। Out, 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 out. एक लाइन खींचबा पहले। चला खींच, चला खेला जल्दी। एक, दो, कै बित्ता रहा था? आठ बित्ता। कै बित्ता रहा था? हाँ, पाँच बित्ता। पाँच गिनती ना आयो। अरे पकड़ा ना, ना, स्टंपिंग आउट रहे। अरे तो हमारी चमके पे हुआ। धोनी बाबू बना तू। चला दिखाई थी। Out, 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 out. All out. 56 run बनी बा तहार लोग के। ये साइड है, ध्यान दे। हथवा कवन है, हथवा? हथवा मा दहिनी है। दहिनी है। अरे, दिन पार हट बे। अरे, तो बोलवा बे, छोड़ दे। बोलबे ना बे, फेंकब बिना फेंकब, अरे, दिन पार बहुत है एकदम। अंपायर ऐसे कर खड़ा हो बे। कैसा बॉलर है यार तू? अरे। बॉलर है, पगलान है। अरे यार, किल्लिया कहाँ लागत है? हाँ, हाँ, लग गई, लग गई। अंपायर बदला भाई, अंपायर पागल लग गई, लग गई, लग गई। ओ, सिक्सर, सिक्सर, 6 run. Out, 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 out. तू आउट होबा और एक जना और बचन, दो विकेट बचा तोहार बस। ओतना हमसे जीत ही ले। चला दिखाए, चल बे, मार धाई से, एकर बाद लास्ट जोड़ी है। चल, चल, चल। 11 के दावा रह गई। कैच ला, कैच, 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 कैच। ननका कैच, ननका कैच। आउट है। ऑल आउट है। All out, all out, all out. Last wicket बे, बे, विकेट। विकेट होगा। आउट है, आउट है। 6 रन गुजरा चला गया। लास्ट विकेट आए, मार बॉल। बहुत सही लगा, लगा, लपेटा रहा है। अरे, 5 के ड्रॉप पे 4 रन। सही लगा। 2 पे 4 चाहे, चल ननका, दिखाई दे। ले। यही बिना गा रहा है, जितावे जा रहा है तू। शाबाश। हाँ, करी, मार दे। ते पैसो बा का देते पैसो, चलो ना ना घरे। हो, पैसा तुरंत बस सीधी बात, पैसा चाहिए। चलो अच्छा, घरे देते पैसा जो। हमको सिखा रिया है। भाग करे तब ना है। कब भागा रहे? वहाँ दिने वाले मैच में। ना, पैसा दे तुरंत। यहाँ अपन लाइटिंग छोड़ के आए, अपन रखावत रहे। हाँ, जा अपन लाइटिंग रखावा ना, चलावत हूँ घर में देत हूँ, चला। घरे ना। एक बार लेहे रहा, कहा था गेहूं बेचब तब देबे, तब बेच देहन नहीं। तो गेहूं इनका बेचावे ही नहीं। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपको कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज़ कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब कर।